सबेरे सबेरे, जानियो, अब लागत है जाड़, तप्ता जलाए बैठी हैं। ठीक है बिटिया, सर्दी वर्दी का ध्यान दिहे जाए ठंडी मइहाँ, काहे से कि तुम्हरे बड़ी जल्दी सर्दी लागत है। ज्यादा पानी वानी का काम ना करे, ठीक है? ए ले अम्मा, अब ससुरिया में हन, बिना बर्तन धोए काम चली कि बिना गोबर पाथे काम चली कि बिना नहाए काम चली? हैं? नैहरे थोरे हन अब। हाँ, उ तो बिटिया ठीक है, लेकिन तुम्हार जेठानी है वैसे करवाए लीन करो, तुम्हार देवरानी है वैसे करवाए लीन करो, तुम झूर झूरी काम कर लीन करो, जैसे कि झाड़ू बहारू कर लीन करो तुम, और झूर झूरी काम कपड़ा लत्ता अपन तह कर लियो, और ऐसन के झूर झूरी काम कर लियो। हाँ, ना हुए तो कुछ सास का सेवा कर लीन करो, तनिक हाथ पाँव दबाई दिए, इतना झूर झूर काम करा करो, काहे कि तुम्हरे जुकाम उखाम होइ जात, खांसी सर्दी जुकाम तो ठीक नहीं हुए आवत। का करी महतारी, एक लड़िका की हम अम्मा बनी गयन है, अब ई सब बहाना से काम चली, हैं? अब चाहे सर्दी हुए चाहे जुकाम हुए, नैहरे में थोरे हन अब, अब ससुरे में रहित है अम्मा, सब करे का परत है। देखो कैसे हियाँ बैठी तपता तपती, हम सब बेवकूफ हईन तन सबेरे उठी उठी काम करी। का मंझिला यह टेम तपता तापा का आए? तुमसे का मतलब आई बड़ी कानून करे, आए? अरे हम अपने हिस्सा का काम करबे करब, जैका जे मर्जी हुए करे, जे मर्जी ना हुए करे, ठीक है? हमरे हिस्सा में जौन जौन काम आवत हम करबे। आई बड़ी कानून करे। अबहिन सबेरे सबेरे सोए के उठेन, हम कहेन ला तनिक तपता तापि लई, लागत ठंडी। आई बड़ी कानून करे, छोटी आई छोटी बनी के रहा करे। छोटी आई छोटी न बनी के रही, त नादान नहीं न कौनो, ठीक है? अन्न खाए के आन अपने नैहरे से, माटी नहीं खाए के आए न। बड़ी चलवईगिरी देखाउतु है। तपता तापे बैठी तौधी सब काम होइन जाई। मंजन कुल्ला दतूनी करिके अपन आइ जइहैं नहाए के, फट से बैठ जइहैं खाना खाए, होइ गई, गया कर लिया है। जब जब ठंडी आवत है, जब जब तुम पानी वाली एक काम नहीं करतू, बहुत कतरियावा करतू, का हमका समझ में नहीं आवत है? देख छोटकी, सबेरे सबेरे ज्यादा हमसे बाझ ना, नहीं ठीक ना होई, हम बताए देत। का ठीक ना होई? केहू तुमका डरात का? तुम दुई मरिहा त हम चार मारब, ठीक है? अन्न खाए के आए नैहर से, माटी नहीं खाए के आए ना। हाँ, हाँ, नानी होरी काहे नहीं अन्न खाए के आई? तबहिं नहीं कहिया बजतो है रोजू। अरे सबेरे सबेरे उठ भिनसार हमरे घर में महाभारत शुरू होइ जात है। का नानी होरी सबेरे सबेरे उठ भिनसार महाभारत शुरू करे हैं? कौनो काम धंधा नहीं उठी के, हैं? ई नहीं कि चुप्पे शांति से काम कर लिए, जब तक चार गाँव में यहाँ हो हल्ला न मच जाई कि फलाने के पतोहिया लड़ी रही, जब तक खाना न बनी न खाना पची। अरे औरन के घर में पतवाहन है, शांति से रहती, शांति से काम होत है। कहूँ पतवाहन के मरजाल की बोली सुनाई पड़ जाए, लेकिन एक हमरे घर में है। अरे बिना चौं चौं, चौं चौं, चौं चौं, चौं चौं करे बिना इनके न तो खाना बन जाए, न चौका होइ जाए, न बासन होइ जाए, न सबेर होइ जाए, न दोपहर होइ जाए, न संझा होइ जाए। मन करत एक मुंगरी उठाई, हुमा की दई दुई जनन की एक एक। सॉरी सासू अम्मा, गलती से मिस्टेक होइ गई। हमहू से सासू अम्मा, गलती से मिस्टेक होइ गई। अबहिन गलती से मिस्टेक, अबहिन निखारी तोहार पंचन का, नहीं अपन अपन काम पकड़ लियो। अरे का है ना सासू अम्मा, बवाल यहाँ छोटकी न करे आए गई है। अरे हम रजाई मा से निखारेन, अब सबेरे सबेरे सासू अम्मा जनतुए हैं, बिस्तर मा से निखारे का मन नहीं करत, हिम्मत ही नहीं परत है। रजाई मा से निखारेन, मारी गुरगुर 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 कांपित रहन, त हम कहा ला तनी के तपता जलाए के तापि लई, त फिर काम धंधा करी। वही मा आई के छोटकी बवाल शुरू कर दिहिस। हाँ नानी, अबहिन से बुढ़ाई गई ना, तपता तापा बैठ के काम धंधा करे कौन जरूरत ही? अरे तुम्हरे पंचन की उम्रन की रहन ना, तो का जानी काव काव करके बहाए देत रहन, बहाए अब तक अतनी दियार तक का। 9-10 बजे वाला है, एक्कौ काम नहीं भवा, तीन तीन पतवा है हमरे घर में है। बड़ा काम कर कर बहाए देती रही हुई है बुढ़ंचा। अपन अपन तारीफ तो सबई कऊ करे जानत है। अब हम पंचे थोड़े बैठी रहन इनके जमाने में, यहाँ तो देखित है। अब चाहे झूठी बोले चाहे सही बोले, अजिया सास होती तो भला बतौबो करती इनके सच्चाई। चलो अच्छा सासू अम्मा, अब काम कइ लई, जौन होइगा होइगा, गलती वलती तो जहाँ चारी बासन रहत खटकत आई हैं। चलो हम बहारे जाई तरन, एक जनी जा बासन वासन मांज लिया जाए, एक जनी जा गोबर करकट कर लिया जाए। जा जल्दी चाह नाश्ता बनाए के हमका दई दियो, हमका जाए के वही का सुनीलवा खियाँ, आज वही के जौन है कि बरात जाई, वही के जौन है महतारी हमका सबेरा में बोलाइस रहे, मुदा का करी, बिना चाह नाश्ता बनी नहीं गवा तो हम कैसे चली जाई? सासू अम्मा तुम टेंशन ना लियो, ठीक है? आखिर हमहू पंचे तो बरात देखे अउबे, जल्दी जल्दी फटाफट काम निपटाई लई तो फिर आई। हाँ बड़की जिज्जी, हमहू पंचे थोड़ा ढंग से वंग से कर लीन जाई हुई। बड़ा ढंग से का शौक लागे, दूसरे का बरातन में यहाँ ढंग से करा करती हैं। जल्दी जल्दी बनाई लिया फटाफट। चलो बड़काई जिज्जी, हमका ला झाड़ू दे दिया, हम लगाई लई, आ जा बासन वासन मांज लिया जाए। ला बड़काई जिज्जी झाड़ू। ए छोटका ए, काहे का झाड़ू लगाई लिया है? जब बड़काई जिज्जी उठी सबेरे सबेरे से उठ के लगाए रही, तो तुम काहे का लगाई लिया है? बड़ा झूर झूर काम पकड़ी रही ठंडी में है। जा बासन मांजे जा, जा, जा हम गोबर पाथे, ठीक है? हाँ, दोनों जनन का गील गील काम चाहिए। आई बड़ी बड़ी चालू बनती है बड़काई जिज्जी, जौन है कि जाए बासन मांजे जाए, और ई जौन है झूर झूर काम करके छुट्टी पाए जाए। अगर हम जड़ाबे काम करके तो तुमहू जड़ाओ। तुम्हार काहे पेट फूलत है? लागत है। ई हमार बड़कई जिज्जी का मामिला है। हम चाहे अदला बदली कर लई काम के, तुम्हार काहे पेट फूले? ए बच्ची होरी, अब फिर लड़ाबा शुरू कर दिहा। हम लड़ित नहीं, जौन सच्चाई है वही कहित है। बड़कई जिज्जी, ला हमका झाड़ू दइ दिया तो लगाई। नहीं बड़कई जिज्जी, झाड़ू तो दिहा न लगावे का। ई जाए बासन मांजे जाए बड़कई जिज्जी, नहीं हमसे बेजा होई ना बड़कई जिज्जी, जान लिहा। हमरे साथे अन्याय होई बड़कई जिज्जी, अन्याय। ऐसा है, हम कहू का झाड़ू ना दियाबै, ठीक है? अन्याय हम कहू के साथे ना हुआ दिया बच्ची होरी। हाँ, नहीं तो हम जाई झाड़ू लगावे। जा छोटका तुम बासन मांजा जा, मंझिला तुम गोबर ओबर पाथी आ जाए। फिर तीनी जने मिलके अपन खाना दाना बना लीन जाए। Thank you बड़कई जिज्जी, thank you, हमार लाज राख लिहा। मंझिला तुमसे तो हम बदला लइन के रहब। जाई जा हम बासन मांजै। जाई जा बड़कई जिज्जी, हम जौन है गोबर ओबर पाथी आई जाए। जा बच्ची जा, छोटकी चली गई है, जा तोहूँ। अब जाए के फिर जल्दी जल्दी अपन अपन काम निपटाए के आ तो नहा धोआए फिर। एतना लड़ती हमरे घर मा दुई जनी के पूछो ना। बता भला आगी जलत है। सैया लाए सोयाबीन हो, जिया जरी जरी जाला। सैया लाए सोयाबीन हो, जिया जरी जरी जाला। जरी जरी जाला हो, जरी जरी जाला। सैया लाए सोयाबीन हो, जिया जरी जरी जाला। सबके ले आइन पेड़ा मिठाई, पेड़ा मिठाई सखी, पेड़ा मिठाई। हाँ, सबके ले आइन पेड़ा मिठाई, हमके ले आइन नमकीन हो, जिया जरी जरी जाला। हमके ले आए नमकीन हो, जिया जरी जरी जाला। सैया ले आए सोयाबीन हो, जिया जरी जरी जाला। सबके ले आइन केला मौसम्मी, केला मौसम्मी हो, केला मौसम्मी। हाँ, सबके ले आइन केला मौसम्मी, हमके ले आई चाउमीन हो, जिया जरी जरी जाला। हमके ले आई चाउमीन हो, जिया जरी जरी जाला। सैया ले आए सोयाबीन हो, जिया जरी जरी जाला। एक तो ठंडी मा यहाँ सब बासन छूट जइहैं, लेकिन यह लोहे का कढ़ैया जरूर न छूटी। का जानी बड़कई जिज्जी का उल्टा भगारा करती हैं। नहीं तो यह पकौड़ी सकौड़ी बनाए बनाए। कहित कि जौने दूसरी कढ़ैया बनाए लीन कर छोटकइवा रखी जस्ता वाली, लेकिन यही मा सब्जी बनइहैं लोहे के कढ़ैया में, कहिहैं इमा विटामिन मिलत है। हमरे गुस्सा ही लागत है। अब बतावा भला, तनी दिया से करवई, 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 करवई रहे में मांजी रहे ना है, आय छूटत ही नहीं ना। अब अहिने में ऐसे धर दिया तो कहिहैं देखा छोटकी छोड़ाई से नहीं, पेउंदा हवी, पेउंदा परी जाई, पेउंदा लागी जाई, ठीक से छोड़ावा कर। ठंडी मइहाँ दैया, वही मइहाँ हाथ पलान जात है। कहा रहे बड़कई जिज्जी से तिनी का नई बूसी लै आया चक्की पर से, न तो गई है, न तो हमका पंचन का कहिन कि लै आई जाए भला। अब बता भला, इमा साबुन निरमा से कहूँ बासन छूटत है? मन करत ऐसन हम उठाए के धर दई, नहीं तब। ये लोहे कढ़ैया मांजे में हमरी आगी नि सुलगत है, नहीं तब। छोटकी, मांज नहीं भय बे बासन? मांज त भये न बड़कई जिज्जी, यहाँ लोहे के कढ़ैया यहाँ छूटत नहीं न। हमका बासन चाहते रहे, तिनिक चाहवा चढ़ाई जाए। जा तू नहीं तसलावा उठाए के लइके, तसलावा वाले रखे मांजे धोए, यहाँ कढ़ैया छोड़ाई था। ए बड़कई जिज्जी, तुमसे कही थे लोहे कढ़ैया में साग वाग न बनावा करो, जरी भूजी जात त छूटत नहीं न। अरे वही जस्तैया वाले में बनाई लीनी करो। अरे बच्ची, लोहन के कढ़ैया मइहाँ साग बनावे के चाहिए, ओमा विटामिन मिलत है, जानियो। हाँ, जस्तई वस्तई कढ़ैया मइहाँ ना बनावे के चाहिए। तबहिन विटामिन खाए खाए मोटानी है। देखियो बच्ची, देख लिहा अपनी जेठानी का नहीं छाड़त है, कहीं भी ते ताना मारत है। 4 घंटा बैठ के लगा रही यही मइहाँ, जब तक छोड़ाए सका छोड़ाए दिया, नहीं रहाई दिया, तुम्हरे पंचन के बस का कुछ नहीं नानी होरी, हम छोड़ाए लिया बे काली। तब ठीक है, जब छोड़ौबे करिहैं काल तो हम जाई जाए धरे। कहा रहे नानी से चाह पानी बनाए के दई दियो, हम जाई सुनेलवा का घरे होई आई, जब का महतारी हमका बनाते होई, अब नानी का भाई चाह नहीं बनी गई। पतोहिया, पतोहिया रे! बस सासू अम्मा, बस अउतई रहन चाह लइके। जब तक घर आना नानी का चाह नहीं निखारत है। सासू अम्मा पी ली, अच्छा पी के जा, चली जा फिर। सुनील की महतारी इंतजार करती हुइहैं। हमहू पंचे अब बारात रात विदा करावे आई जाब जल्दी जल्दी काम धंधा करके। बनवारी के महतारी, आई गई सुनील की महतारी, बस चाह पी के अउतई रहे ना। हम कहा ला बोलाई लई जाए, नहीं तो फिर यह कहिया कि जौन है कि एक बार और बोलावे नहीं दीन, अरे काली कहाँ राम कहन ला एक बार और बोलाई आई जाए। अपने पंचन के गाँवन टोला मोहल्लन त यहै होत है, जल्दी चार फेरा ना बोलाओ, जल्दी कबो अउतै नहीं ना। अरे कस बात करत सुनीलवा क महतारी, अब का है ना कि चाह नहीं पिए न है, अभी न चाह पिए फिर हम कहूँ का निकरी त नहीं, पता नहीं कत्ती बियार लागे, कत्ती बियार ना लागे। अरे तो बनवारी के महतारी, चाह पानी का हमरे दुआरे ना मिलतै तुमका, आय? नेवते हकारी के घर है, तुम्हरे घर मा अइसन तमाम मेहमान भरे होइहैं, अब का हुआ परेशानी परेशानी बढ़ाई। ई खातिर हम सोचा कि लाओ जौन है कि अपन चाह पानी पी लेई तब जाई। काकी हो। हाँ बच्ची बोलू। संझा ताई विदा होई बारात? अउ का, विदा करावत करावत संझा होई नहीं जइहाँ, अबे तो सब तैयारी चलत है, अबे दुल्हा नउहावा जाई, त कहूँ बारात विदा होई। आई अबे तो सबेरे न है, अबे तो पूरा दिन उपारा है। हाँ काकी, हमहू पंचे काम धंधा निपटाए लई त अउबई। अरे बिल्कुल आवत जाए, सब जने बोलावे के ना पारे, अपने घर आए, अपने परिवार आए, इनका का हुआ चार फेरा बोलावे तब बई जाने। काकी, बुआ आए गई? बुआ के तो नकुना मुँह नाक फूला हवै। काहे के तई नंदीवा के काहे नकुना फूला है? काव बताई बनवारी के महतारी, सुनीलवा से कहा रहा है कि जौन है जाए के सब कार्ड घरन घरन सब एक एक मेहमानन के दे आए और रिश्तेदारन के, केहू छूटे ना पावे। और सबका पूरे नात के नात बात नात सब बाँटी आवा, नाते का नात का बाँटी आवा है। अब बुआ का रहा दूर, कहत हम ना जाबा, हम थक गए ना, अब टेमो नहीं ना, अब उनका फोन कर दिया। अब फोन करके नेवता दीस, वही में हमारी मन्नानी है। अकेली बुआ है काकी, अब मन्नाए वाली बात ही है। हाँ, वो तो ठीक बहिनी, लेकिन समस्या समझे के चाहिए, जाने मोटकी पतोहिया। अब नहीं टेम मिल पावा, अकेल हमार बेटवा काव काव करे दौड़ा धूपी। आई बाप है नहीं, हम कहाँ, हम थोरे नेवता बाँटे जाब, कहो घर का करी, कहो बाहर का करी, आई कहो मेहरियन वाला काम कराई, हम थोरे केहू का जाब मारी वही मैया, 75 बातें हमका सुनाए डारी समा नंदिया। तो फिर आई कि नहीं आई? आई तो है, वह तो बताई थे नकुना मुँह फूला है, जहाँ देखा जहाँ तिहानी बैठी हैं। उन्हीं के नखरा झेलत झेलत हमार सब करम है। बियाह बाद वही उनके नखरा पहिले शुरू। देखा तो चले आए तबे देखे वाए। अरे एबित के बुअन से तो हमहू का मिले का मन करत है, हमहू तो देखी चले भला। चलो फिर आवत जाओ सब जनी, हम जाइत है, हमहू कहीं देखो। खड़ी होइ गन तो बतलाते रहि गन, ध्यान नहीं कि हमरे घर मा जौन है बियाह हो रहा। चाह टेंशन न लिया, चाह पी के आए रहे ना। जा पतोहिया जा, जल्दी जल्दी काम धंधा कइले, फिर बारात सरात विदा करवाई दिही सो। हाँ सासू अम्मा। लो चली मैं अपने सुनील की बारात लेके, लो चली मैं। ये हमार तीनी पतोहिया जहाँ रहती कमाल करे रहती, वहिन बाराती में नचिहें कूदिहें खूबई। बतावा तो भला, टोला मोहल्ला के मेहरिया आई गई, सारा रिश्तेदार इकट्ठा है, हमार नंद आए की नौहावे दुल्हा उतई नहीं ना। ए काकी, अरे बोलाओ, बारात विदा करे के दिया न होई है, दुल्हा तो नौहाओ। का करी मोटकी पतोहिया, ये जौन एके बुआ है सुनीलवा के, बड़ी छरछंदिन देख नहीं लेते, कैसा तेहानी बैठी है, कहत हम ना नौहउबै। अब परिवार में यहाँ कौनो बुआ तो रही ना, कैसे नौहाई देख लियो। खाली वही नेवते पे यहाँ हिटियान तैनन से बैठ, जब से आई, जब से एके नाटक हम देखी त अपनी नंद के, कि जौन घर तक का नेवता नहीं पहुँचाए पाए। ए बुआ, नौहावे को तो नौहावे, नहीं अपने हाथे नहाए के तैयार होई जाब। सुनील भैया का बड़ी जल्दी पारी है दुलहिन लावे का। अरे भैया, अपने हाथे ना नहा, वही बुआ आई, अब उनके जौन हिटियाए का पद है, जिद्दियाए का जौन है पद है, बियाहे शादी में बुआ इनके तो राज चलत है। अब गलती तो तुम पंचे करबे भयो है, पूरे नाते का नात बात तुम पंचे नेवता हकारी घर घर कारड बांटे है। अब बुआ का अपनी फोने पे कहे तो गुस्सा तो लगबे करी। लेकिन बच्ची समझे के चाही, मजबूरी रही, नहीं टेम रहा, दूसरे दिन से त्याल मैं नचकिया कड़िया शुरू रही। अब लड़िका कहिया घर से बाहर कैसे हम निखारी दई? कहाँ का गई? देखी तो हम बोलाए के लाई बच्ची का, बोलाए ला बनवारी के महतारी, तुमहू कोशिश कर लियो। बैठत जा सब जनी, देखो कई घंटा में अउती हुई। होई है काकी, टेंशन न लियो, आई जाई है। हैं, बियाह हुआ, ई तो सब हुआ ही करत है। का बताई मोटका बच्ची, जब से आई है के बुआ, जब से, जब से। अब कहा तो हम इके बुआ का संभारी, कहा अपने लड़िका का हम रसम रिवाज न भवाई। अब बताओ, जौन जौन रसम है सब बुआई की, बड़ा चिरौरी बिनती करवाई रही। अउ का काकी, यही तो मौका है बुअन का चिरौरी बिनती जौन है कि सुनाई के। आज का दिन समझा अब उन्हन के आ रहा है, हाँ। अब बियाहे में यहाँ बुआ न चिरौरी बिनती करवावे तो बेकार है। लिया बोलाए लान बच्ची का यहाँ। आए तो भाई दो चुरका हो। बड़ी डेंजरस है बुआ। चला बुआ, अब आई गई, नहवइहा कि ना नहवइहा कि हम अपने आपे नहाए ले, नहाए के तैयार होई जाई। अरे सुनीलवा, हमका का सुनावत, नहाए के तैयार हो जा, कोमी नहा करे तो ही का जा, तैयार नहीं होई जाती नहाए के। अरे सुनील बच्चा चुपाए रहा, बड़ी मुश्किल से मनाए दनाए के लावा है तुम्हारी बुआ का। अब नहाए दिया बच्ची। होई है सब छाड़ो बुआ, अब नहाए दिया। दुल्हा का यहाँ बरात निखारे बियार होती है, बैंड बाजा वाले तहिनन से बजावत है दुआरे, कमड़क कमड़क लगाए हैं। नहाए दिया बच्ची, नहाए दिया बच्ची, नेछारे छार फिर अपन जौन कहा जौन लाई आई। हमका ना चाहिए भौजी कौनो नेछावर, धरे रहा अपने लगे। एक बुआ आहिन तन फरज निभावे चली आयन है, नहीं तो हमार तो आवे के मने नहीं करता रहा, नहीं उतई खाए कहिया। उतव कहा अपन जानी के हम चली आवा है। बतावा भला, नात का नात पनात सब कहूँ जौन है कि कारड पठाइन, हमरे घरे फोन करिन, इनका टेम नहीं मिला। अरे बुआ, का करी, टेम नहीं मिला। चकिया कड़िया दूसरे दिन से रही, वही के पहिले सब लकड़ी फाटा चिरवाई दे रहन, धान कटत रहे, टेमे नहीं मिला। और तुम्हार गाँव है बड़ी दूरी। देखत है का दहिजरा कही बीती बोली रहा, तुम्हार गाँव दूरी है, हैं? अरे तुम्हरे बापई होरी हमका जौन है बियाह करी आए, रची आए हैं तनी दूरी, तो का नेउते न दिया हो घरे जाए के, फोने पे नेउता दिया हो? होइहैं बच्ची, अब तो गलती होइ नहीं गए, अउरी दई से ध्यान रखा जाई। चला जौन होइगा बच्ची होइगा, अब नहवाए धोवाए दियो। बुआ आ गई शादी में, बवाल हो गया, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। बुआ आ गई शादी में, बवाल हो गया, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। दुल्हे के दादा भी सज गए, दुल्हे की दादी भी सज गई। दुल्हे के दादा भी सज गए, दुल्हे की दादी भी सज गई। हो दुल्हे की बुआ का अब तक ताला ना खुला, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। बुआ आई शादी में, बवाल हो गया, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। बुआ आई शादी में, बवाल हो गया, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। दुल्हे के चाचा भी सज गए, दुल्हे की चाची भी सज गई। दुल्हे के चाचा भी सज गए, दुल्हे की चाची भी सज गई। हो दुल्हे के मामा भी सज गए, दुल्हे की मामी भी सज गई। दुल्हे की बुआ का अब तक ताला ना खुला, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। दुल्हे के बुआ का अब तक ताला ना खुला, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। बुआ आई शादी में, बवाल हो गया, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। बुआ आई शादी में, बवाल हो गया, दुल्हे की मम्मी का बुरा हाल हो गया। नहवाए दिया बुआ, ए बुआ नहवाए दिया, बना गुस्सा। नहवाए दिया बच्ची, नहवाए दिया। अच्छा दुल्हा कहिया देखा दुआरे बैंड बाजा बाजत है, द्यार होती है, बेचारा उघार बैठा है, जड़ात है। अरे नहवाए तो द्याबई करबै, जाहे खातिर नहीं आए ना, नहवाए द्याबै। अब नहवाए नेछावर तो चाहिए हमका। देखे बच्ची होरी, अबई कहती नहीं हमका कुछु ना चाही। हाँ कुछु ना चाही, ऐसे नहवाए द्याबै, हैं? नहवाई नेछावर चाही। का लिया है बच्ची, जौन मंगिया दीन जाई। जौन दुआरे चार ठे भैंसी बांधी, वही भैंसी हमका दे दिया चारी, और जौन है कि एक जोड़ी पायल दे दिया चांदी का, बढ़िया मोटी मोटी। का होई गवा? सबके मुंह काहे खुले के खुले रहि गे? आई बच्ची, मंगतू तो ती ठीक ढंग से मंगतू। अब बताओ, चार चार ठे भैंसी दई दई तुमका, और चांदी का पायल बनवाए के दई दई। चार चार ठे भैंसी जानतू कतनी के आही, हैं? कम से कम 2-2.5 लाख की तो हमारी सब भैंसी होई गई। हाँ तो का भवा, भैंसी वहाँ फिरिन की तो बांधी कौन वहाँ खरीद के लाए हो? अरे बच्ची, बचपन से, हैं? बच्चा दिहिन पाला पोसा है, तैयार करा था, अब हम दई दई। ए बुआ, नहुआवे क नहुआ, नौटंकी न करा, नहीं हम नहाई लियाबे। इतना इतना नहीं एगो चार को दिया था। तब ठीक है, नहाई ले रे अपने आप, नहाई ले बुआ, कौनो जरूरत नहीं तो जाई रही बुआ। अरे बच्ची, कहाँ का जातू है? अरे नहुआओ, जौन अपन नेग चार, जौन अपन रसमाए दीन जाई, अपने औकात भर दियाबई करी है तुम्हारी भौजाई। त औकात का इनके दिया का नहीं, भैंसिन त मांगी लीना है, कौनो हीरा मोती जवाहर रात मांगी लीना है। देखा बुआ, अब हद से ज्यादा ही तुम मांगा जांच कई रही। हे भगवान, इनके मंगतौ नहीं शरम लागी। भली भली यही बीत के बुआ केहू का न मिले। अब दिया खातिन हाँ करी हो कि ना करी हो? ए काकी, झूठिन का हाँ कह दिया। हाँ काकी, बाद में दिहा चाहे ना दिहा। हाँ, नहीं तो बाद में का कर लिया है, कह दिया हाँ दियाबई। नहा बच्ची नहा, दई दियाबई। चल रे ला नहा, ये तो महतारी कह दी अब। अब दिहा भौजी। हाँ बच्ची, दियाबे तो हैया, नहा अब। बता, बंजो वाले बाजत ही दुआरे। एतनी मंगतिनी बुआ केहू का न मिले, एतनी लालची। देख लिहा बहिनी होरी, देख लिहा आप लोग। मने बच्ची, अरे अब मने औकात भर के चीज बत्ता मांगे के चाही कि जौन मन हुए जौन मांगी लिए के चाही, पूरा घर ही मांगी लिए के चाही। देख लिहा बहिनी होरी, यही बीत की बुआ आई छरछंदनी जौन नौटंकी फैलाए रहती बियाहे में यहाँ। हाँ बहिनी, एक हमारे पंचन के घरन में हमारी पंचन की बुआ आई होती तब कुछ ना बोलती। हाँ, जौन दई दिया सन शौकत से लई लेती हैं, जौन है कि आराम से चुप्पे नेवता खाती हैं, अपने घर होई रहती हैं। एक सुनीलवा का बुआ बच्ची देख ली हम। बाकी आप लोगन के घर में ही बीती बुआ शादी बियाहन में नौटंकी करती कि नहीं करती, जरूर कमेंट करके बतावत जायो। हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल। तो दिव्या आरबीएल चैनल कहिया जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, जरूर सब्सक्राइब कर लीन करो भाई, हैं, और लाइक कर दीन करो। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपने अपनी राय जरूर दीन करो, और लाइक करे से बहुत मोटिवेशन मिलत है। तो आप लोग हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर लाइक कर दीन करो। का करी बहिनी होरी, लाइक मांगे का पारा था, हाँ, अब का करी बहिनी होरी, मांगे के परते है, इतनी मेहनत से वीडियो बनाइत है। अब आधे लोग भैया बहिनी होरी वीडियो देखा करत लेकिन लाइक नहीं करत, ई खातिर लाइक मांगित है, लाइक जरूर दे दिन करे। तो बहिनी भैया बाबू लोग, यही के साथ हमारा वीडियो समाप्त हुई। आप लोगन का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावा जाए। हंसी मजाक का वीडियो रहा है, कॉमेडी वीडियो रहा, कैसा लगा कैसा नहीं लगा। बाकी तो ये सब ड्रामा सबके घरन में यहाँ चला करत बुअन वाला बियाहे में। अब बुआ के राजिन चलत बहिनी होरी। तो यही के साथ बहिनी होरी आज के वीडियो यहीं तक समाप्त हुई। छोटी वीडियो रही, माफ करत जाए वीडियो। तो अब कल नेक्स्ट टॉपिक पर अच्छी वीडियो टॉपिक पर आई, बड़ी वीडियो आई। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।